बड़ा दिन होइ गया खेते में गए, आज चली खेते में देख जाई तो देखी खेत का हाल चाल बा हमरे। पाक गइल बा धनवा धनिया, चला करे कटनिया हो। साला ई तो देखा, कौनो मेड़ अटे हमार खेते के, साला इधर भाग गा है। एका साले का धुधरक हम बताए रहे ना कि हमार मेड़ इधर रहा, उधर रहा। साला बहुत नीच है, एका पहले हम सही करी तो बताई थी। कौन बे? पहचानो नहीं है का बे? तो बाप है सारे, दिन भर इन कुर्सी बैठ सोवत रहबा, फिर सोवत रहबा। जा, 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 खेते में काम कर। देख पहले गेहूं वो कई दिन होइ गया, पानी नहीं लगावे का होगा। फिर सोवत है। जा सारे खेते में जा, जा को देख खेत पानी नहीं लगावे का हमन, जा। पहले बात बाबू, तू हमका मारे काहे? एक तो का हम तोहरा करम नहीं कहू, जहाँ थी बूढ़े भले खड़ा हो जावत हो, तो का हम करम नहीं कहू, जहाँ थी दोन कैला। ये सारे लुखाई करत करते अब लागल दरुओ पिए लाग है। सारे तो ये सीधा सीधा खेते में जाबे, उतारी चप्पल हम भाई। आज तो चला जाबे, दोबारा तोहर काम सुनब उनब ना है। ठीक है, जा सीधा खेते में देख के आओ जल्दी हमरे लाए। है, खेते वेते में कुछ दिखाते नहीं है। ससुर के हमरे बाबू सब्जिए परेशान रहा, बिना में टुकोर न बिगाड़ कुछ नहीं दिखाता है। सब तो सही है, साफ करी है ना हम। चली तनी कगवा देख ली, लिलका उलका ना पड़ा हो। चली सब जाई घरे, बाबू सीख ही सब खाना पिए बनाओ। ए बे, ये क्या करता है? ये क्या है बे? वे जोधर के बेटवा है बे, हमको पहचानत नहीं आकत है। साले लखोर, तई खेते के बारे में का जनबे? देख साले तोर बाप मेड़ इधर से इधर हमरे के हम चाप दे बटे। साले अपने बाप के लिया के ना, और तोर बाप बताई हम। बाप बाप ना करबे ज्यादा, नहीं बहिनी लतियाई मारब सारे तोका। बाप के नाम सीढ़ी लगाओ, पहले आगे सीढ़ी लगाओ। बेटा, तोरे बाप के नाम के आगे सीढ़ी तो ना लगा पाऊँ। अगर जमीन के मैटर में हमसे पड़ी है ना, तो सरगी जमीन लगा दे। तेरी माँ का ऐसी तैसी। अब बहन हमका कह देबे चल जाई, पर हमारे बाप का बहन गिरा के मारा तोका। वैसे मार के दिखाओ हमका। भाई मार दे भाई। वैसे मार के दिखा साले। भाई, गिरा के मारा। साले अगर खुल है को ना तो गिरा के मार को लार देबे हम। कौन ना जमीनों चिट्ठी बाबू साला बोलता है। साले अपने बाप की लेकर बताई हम। निकल साले, निकल, निकल। अपने बाप की लेकर आओ। का हो बेटवा, काहे मेरा रोवत हा तू? वही नंजुआ हमको मारे से। नंजुआ? हाँ। नंजुआ के बे? तोर भाई नंजुआ। सारे हाथी हो तो शरीर कुल खिया पिया बेकार गया तोका। सारे लिया रे काजू बादाम तोका रखे रे खाए खाते, पर खाते ना लागत बाटे। चल आओ देखी, चल देखी कैसे लोग मारे, चल। भारी भारी मारे रे। चल आओ, चल। बाबू को बाड़ी से मारे थे। बाड़ी से मारे? हाँ। चल, चल बेटवा तो देख कैसे मारे, चल। ज्यादा खेले वाली बाड़ी से मारे थे। अच्छा, चल। लाठी से मारे थे। चल सारे, चल देखे कैसे मारे। तीरे मारे वाली लाठी से मारे थे। भैया नमस्ते। अबे नंचुआ सारे, तो इतनी हिम्मत हमरे लौंडे से मारे है। अब देख ला भैया तू, पहले का भैया देख ला, ई मेड़ इधर तार, इधर हमरे घुस जा है। ऊ सब छोड़, ऊ सब तो यहाँ हमसे बोलत रहे, लेकिन तो लौंडे के मारे कैसे? अरे मारे का, उसी बस हम पूछते ही रहे कि हमार मेड़ एमा घुसे है तोहार। का बे लौंडे, बताओ का कहता है ये? बाबू मेड़ जहाँ हुआ सही है, ए अपने खेतों में खाद चाप के बांधता है। हाँ? साले बुढ़वा का बताओ, साला मेड़ इधर घुसे है हमरे का की? मारता, अब मारा, अबे मारा। नंचुआ गरमा ना, शांति से बताओ तही। तै का ना मारा उधर, एक हाथ हमरे के मुचोट तो नहीं ना। क्या देखा? इधर कर लीजिए, बता दे, मुन्नी तू हमका। नागिन बना दिया, नागिन। नागिन बेटवा। बाबू तू बतावा, करे का है, पहली बात बताओ। बेटवा, जो नौका में बांधे आते, ओका बिगाड़ दे। हाँ। पुरनके वाले सही सीधा सीधा बांधते हैं। बुढ़वा साले सब ना हो, बता देते ही। ले चल। कैसे ना हो? रुका, हम पहले दरोगा फोन करी तो। बात, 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 साले, नया दरोगा है बेटे, हाँ, थाना में। दरोगा, तो का साले अंदर लेकर होता है। नहीं, बुला लीजिएगा, बुला। पहले वो बेटवा का अंदर कराओ। बांध दे। रुक, देख ले। हम जो कोई। हाँ साहेब। तुमको बाप भेजता है पढ़ने के लिए, तुम जाते हो वहाँ लफड़े नहीं करने। एक लड़की को छेड़ रहे तभी तुम्हारी कंप्लेन आई है। हाँ? नहीं साहब, हम नहीं रहे, हमारे दोस्त रहे, हमका फालतू ही फंसाया है साहब। तुम हमको बता रहे हो कि हम नहीं थे, कौन था? तुम जो कर रहे हो ना, ये सब हम करके छोड़ दिए पहले। लागत है साहब, हमरे किरे तू लखराई ढेंगराई करे रहे। ज्यादा बेटा बोलो ना, नहीं अभी ये पिस्टल देख रहे हो ना, छेद छेद तुम्हारे अंदर दागेंगे। अरे यार, के फोन कर दिए? उठाइए ना। हेलो, हाँ, हाँ, आवत रही। हाँ, बस 5 मिनट में आवत है। हाँ, हाँ, आ रहे। सारे हमारे फोन आ गया, नहीं तो अभी तुमको जेल में ले चलते, इतना मार मारते। चल भाग यहाँ से, भाग, भाग जल्दी, भाग। ए, तो साला ऊपरी कमाई कम बा, इहे में ले नहीं पावत ही गाड़ी, साइकिल से चले पड़ी, अब का करी? अरे मैं तो उल्टा सीधा लोकेशन भेज दिए, तनु खेतारिन बोलावा था, देखा था। हमारे प्यारी धन्नो को लग जा। चला, तू ही नहीं सहारा है गरीबी में। पुलिसे भाई साला, ई कुत्ता के नौकरी आते ही। जहाँ फोन कर दी, मैं पहुँचे पड़े। फोन करे, आवाज दरोगा, बस 5 मिनट जाए वाला है। तोका अंदर कराओ, अरे तो बेटवा का अंदर कराओ, साले हटाओ। आओ, कौन है बे? तो लागत है हमका चिन्हन नहीं है हमका। अबे कौन खेतरिया में डाकिया साहब के सारे चला आई है? हम तोका डाकिया लागत है। अच्छा, समझ, इंस्पेक्टर साहब। एका देखे देखे अच्छे आदमी फंस गए। अच्छा, समझ अच्छा, ये बता बे, कौन कोई लगा रहे हमें लाए? साहब, हम लगा रहे, साला जमीन के मैटर है। भाई, ये उतारब जूता, 50 जूता तो कमार का। ये खेतारी में क्या लोग ऐसा लगा दे, खेतारी में से फोन। अरे, तो मैटर खेतारी में, खेतारी में बोला, क्यों लगा? जहाजी बोला, बतावा, बतावा। वाह, ना तो धनक गए, समझे, कमर समर टूट गया, अब घरे जाब तो हरदी तेल मलवावे पड़ी। दरोगा साहब, तू देख ले मेड़, मेड़ पहले देखा, एक हाथ हमरे खेते में घुसो रहे हैं। ए, हमरे काम घुसे हैं दरोगा साहब। दरोगा साहब, तू देख ला, हमारा लौंडा सीधा ही करता है मेड़, वो एक लौंडा हाथ के, ओका बोला पहले, ए लौंडे। हाँ, बेटवा, ए बे। यहाँ बे लौंडे। का बा साहेब? साहेब, यही है जौन बार बार मारे धमकी देता है। साला फरुखा ले कूद जाता है मारे बिना। ई बेटा जौन तहार 18 के जवानी उबाल मारती है नहीं खून ना, वही लाई चलब जल्दी 50 फट्टा मारब गाड़ी की सारी साल ममरखी झड़ गया। नहीं साहब, ऐसे ना बोला, हमारा इकलौता बेटवा है। पहले ही बुढ़वा बताओ साले कि यू पहले अंदर ले जा। साला यू पकड़ पकड़ खूब बोलत रहा ना। तै बुढ़वा अपने बेटवा नहीं समझा पावता। सारे तोर छोट भाई अटै, तै आज बेटवा के लइके ऐसी लड़ा था, एक थाली में दुन्नो खाए हा। नहीं साहब, तू देख ले पहले मेड़, पहले तू देख ले, एक हाथ हमरे के मेड़ घिसोर दे है। बेटवा हमार चित करता है, बेटवा हमरे मारे वहाँ ये। नागिन कही दे यार, तू तो मेड़। अरे हाँ, पहले रुका रहा, तू लोग हमका बोले। ई बतावा, केकर केकर कौन खेत है, ई बतावा पहले। साहब, हमारे आटे। साहब, ई खेत हमारे आटे। खेत इनके आटे, साहब, ई खेत हमारे आटे। पर मेड़वा देखता, मेड़वा देखता, ऐसे घुसेड़ दिया है। नहीं, दोनों हमारे आटे। तब बे चुप बे लौटे ना, तब लोग बड़ा हमारा बहुत फाड़ी अबे यहीं तक। बेटा, तुम चुप रहो। हाँ, बाप बोलते, नजर बोले चाहिए साले तो। सारे ज्यादा अगर तोर मोबाइल की तरह अबे देखा तो कट्टा मारा फाट से छिड़ाई जावे, मूड खराब करे तो। नहीं साहब, पहले आवा तनी, तनी साइड में बात करा। मारा। देखा बेटवा, हमारे इकलौता बेटवा है, साहब तू समझा करा, हम एक अल्लाह वाला कह दे, देख ला, हमरे के में एक हाथ है बांध। देखा बुढ़ऊ, अगर सहूलियत से वैसे तो एकर एक इम्तिहान मेड़ गा है। और का? अच्छा, मेड़ ऐसे जात के ऐसे जात है। और का? बतावा, अच्छा, ये सोचा। ई का है बे? ई का लिया मुंह में चाप दे। तो सुन नहीं तो, ई सब का है? अब देखा मेड़ दरोगा साहब। मेड़। अच्छा, मेड़ हमारे मुंह में का है? मेड़ आए, इधर आए, बुढ़वा का ना यह है। अब तू सोच ला, जब हमरे साथ का करे रहन, बतावा तू, अब देख ला। ये लौंडा हमका तनिक रंगदार लागत है। रंगदार? साला ई बुढ़वा कहे चलता है, बुढ़वा कहे, बुढ़वा कहे रहा ना। अच्छा साहब, आओ तनिक साइड बात कर ले हम तो, और इनका बताई, फिर कल पंचायत हो जाए, वही भला भला हो जाए। का साइड में बात कर ले बा? पहले ये लौंडे कपड़े समझावा, अबे नहीं लौंडे थाना में ले जाके इतना फट्टा मारो ना इनका, अबे ममरखी झर जाई। मामा विधायक है हमरे। अबे ए लौंडे, चाहे तोर मामा विधायक हो, चाहे नाना विधायक हो, हमका ऐसी कौनो ना फर्क पड़ता है। ई वर्दी हमार खून पसीना और मेहनत के मिली है, ठीक है? का देखत है बे इधर उधर? एमा मेहनतवा कहाँ लिखा है, उहे देखत है, कहाँ मेहनत से मिली है। अबे लौंडे, शांति से सही खड़ा रहो बे, बात होता है ना। वो ही ज्यादा कूदत है, का एकदम जेल ले जाए पड़ी। ना, ना, मॉल का नाम आए का मेहनत, हम जेल ले ली। अच्छा नहीं लौंडे, शांत रहो बे, तू शांत। अब दरोगा साहब तनी बगल में बात कर ले, और हल्ला भला होत रही। हाँ, चला। अब आवा, आवा, साहब। ए, दरोगा साहब, ए, रुका यार। क्या बोला, सुलह कराई दे, मतलब, ज्यादा हुई, बता, बता। अरे, तब क्या होता है, इंतकाल मैटर है। अरे, तब बतिया दुन्नो के समझे, तबे तो काम होई। जान ना, 24 बीघा खेत है, अगर 2-3 बीघा बिक जाए, कोई दिक्कत नहीं है, ना, समझ लेगा। हाँ, हाँ, ठीक है। अब, हाँ, तब क्या? आओ, आओ, आओ। अबे, रुकबा की पूरा लिया चला जावा हमका 2 बीघा दूर। अच्छा दरोगा साहब, अच्छा बतावा, कितना देगी? का कितना देगी? घूसखोर समझा था का हमका तू? नहीं, नहीं समझा तो बतावा कितना देगा? देखा था, उ कहा था, हमरे पास 24 बीघा है, 2 बीघा बेच के हमका दे, अब तू समझ ला। मुँह मांगा देबा, जितना बोलबा उतना दे देबा। ला डाल दही पे, जोन डाले कोई। कितना डाल दे? डाल दे का लाख। लेकिन हमने के दी बोला? हाँ, हाँ, तोहन के बोला। ठीक है ना? देखा, 2 लाख हो गया। ठीक ना? 2 लाख कह दे? हाँ, हाँ, 1 लाख तो कह रहे तो 2 लाख दे, लेकिन चला, 1 लाख। हमारे बेटो के एक शब्द बोले ना, हो जाए ना, चला। ठीक है, चला। चला। हट, हट, ई का है बे? साला मारे उतर जाए बैठे। देखा ना मारी दरोगा साहब, पहले बता, मार दी नहीं? बताओ दरोगा साहब, का बात है? मारी ना मारी, एक पहले बता तू। दरोगा अबे लौंडा, ते शांत रहो। बेटा, तुम शांत रहो। ठीक है ना? खड़े रहो शांति से। हाँ बुढ़ऊ, तू ज्यादा टीवी टीवी ना बोला, शांत रहो। बताओ दरोगा साहब, का करी, हम बताओ, थोड़ा जल्दी करा हमारा काम। कितना दे, हाँ? बेटा, तुम शांत रहो, हम बात ठीक है ना, डरते क्यों हो? हम बाप है। सही बात। तो तू बतावा का, कैसे करी एका? वैसे तो हमरे हिसाब से मेड़ तो एकदम ठीक है करा है। नहीं, हम वो कोने में तो बात करा, जैसे वो बात करे रहे हैं। चला आवा। हाँ, आवा, दरोगा साहब समझे रहे हैं? आवा। का बा, काहे भी नहीं है, हमको बोला कि का है? हम का दरोगा साहब, का बतावत रहन है? वो बतावत यही रहन कि उनकर वो उतना गा है, उतना गा है, हमके ई देश के खटकन ना है, 2 लाख दीना है, अगर तू कुछ और ज्यादा दे दे तो तहार काम कराई दी। हाँ, तो 24 बीघा पर 5 बीघा तोहरे नाम कइ दे। 5 बीघा नाम करवा का? और का यार, 5 बीघा जाए ससुरी मेल खातिर 5 बीघा दे देबे, बात इज्जत पे आएगी ना हमरे अब। तब तो बाप बेटवा जेल में जाएंगे। बस अब तू हमरे नाम कइ दे, कल स्टाम्प पेपर और सब कुल लेके आ जाएगा। तू कल मिला, कल कइ देबे, पर बुढ़वा साले के लाठी लाठी मारेगा तो। हाँ, ओको जेल में ले जाए का, जो कर हम अच्छे से कह दे। और एक बात और, बगिया में आया, कहूँ थाने में ना लेके चला आया कि हमार सरेआम हम पकड़ाई जाई। ठीक है, हम बगिया में मिलबा। हाँ, ठीक है, चला। चला देखो, हम बात कर लिए हैं, कोई दिक्कत नहीं, जो भी होगा देख लेंगे। हाँ दरोगा साहब, और ये बतिया? मेड़ वास्ते हो जाई ना? हाँ, ये देखा बुढ़ऊ, तू गलत काम तो करता ही है। एक हाथ ओकरे के हम कैसे चला गया तहार? अबे देख सही बात है ना? हाँ, सही बात क्या है? हाँ। वो साहब तो सामने बोले रहे हम। का बोले? हमरे के में खा गा है इनका। अच्छा, दुनिया आई, मान ला, ई कहूँ आगे गा मुख्यमंत्री उख्यमंत्री लाए। और बतिया हाँ, वो हम पाँच समझे कहीं। हाँ, हाँ, हाँ। और हमारा दुई लाठा बा अंदर। हाँ, समझत ही सब। बात करा जी, बात करा, बस बात कर जा। बात का है? हम सब समझत ही। ए, बे लौंडे ना समझे, ते खड़ा है, बेटा, तुम शांत रहो, अभी जब तुम्हारा काम आएगा ना, तू दिमाग ना खराब करा। ठीक है। लौंडे शांत हो ना, तो ले चलो थाना में तोका बंद है, और तोका हम कहत ही, हमें बुढ़वा के ले जाते थाने में, तू मेरे सोच के ले। हाँ, हाँ, सोच के, तुरंत ही सोच के ले। दुई। कौन दुई? दुई लाठा अंदर बा हमरे के। एको अंदर नहीं है, जौन तू दुई ले, वो भूल जा, ठीक है ना? हाँ, ठीक है, पहले ले जाए, हटाओ बुढ़वा, देता है। आखिर सामने बुढ़वा हटावा, हटावा। हाँ, ले जाते, बस तू मेरे सही कर ले। हाँ, हाँ, हम सही कर ले। साहब, सोच मतलब, हमारा बेटवा रंगदारो बहुत तड़ा बा। इनकरे जैसे रंगदार ना, जेलियम पोछा मारा थे। और हमको रंगदारी बता, चल दोनों जने थाना में, चल, चल।